लागत है रंडुए मर जाब का हम। अबहियो बप्पा हमरे तनिकौ नाव नाय लेत हाँ, मूड़े में जूँ नाय रेंगत है। पिछली साल कैसे एक ठी रुआए झंक के तयू भरा, वह कैंसिल कइ देहे। सारी जिंदगी लागत है गाई गोरू बछरू मा बीते हमार। यह खवइबे, यह पियइबे। सबसे ज्यादा दुख तो ई होता है कि यारी दोस्ती में सबके बियाह गवन होइगा, हमहिन कुंवारा आही, हमहिन रड़ुआ बचेन। और तो और गाँव कल्लुआ, जौन कौनो दीन के नाइन, वहू के बियाह तय होइगा। अब तो लागत है हम गोरुए बछरू पाले खातिर पैदा भएन है। का हो झगड़ू, का हाल है? कैस रोआसा भा? ना पूछा काका, कुछ दर्द यस हुअत है, जवन कोई से ना कहा जात, केवल अपुआ ही बर्दाश्त करे का परत है। यह दर्द का केवल जियरे जानत है आपन, जेकरे ऊपर या तो बीती रहत है, ऊ समझत है। हमरे बप्पा आन्हर भा हाँ, उनका नाई देखाता है, उनका बिल्कुल जनाते नाई ना, बिल्कुल वे समझिन नाई पावत हाँ कि बेटवा जवान भा है, बियाह करे का चाही। जवन एक ठी दुई ठी रिश्ता लगबो करता है ना काका, वोका अपने गोल माल कई के एहेर ओहर कई देत हाँ। बहुत परेशान ही। अब तो गाँव मा लागत है हमरे अलावा और केहू कुंवार नाय ना, केहू रंडुआ नाय ना। बिल्कुल सही बात कहो तू, बिल्कुल सही कहो। अब का बताई, जब उनका ना जनात है, कहो तो हम लगाई बियहवा। कुछ न कुछ करो काका, अब बर्दाश्त से बाहर है, अब बर्दाश्त ना है। मुला देखो, एक बात तुहें बताए दे झगरू, पूरी बात सुनि ल कान खोल के। हम जब बियाह लगाई थी, तोहरे बप्पा का एक स्टेटमेंट आवत है, तुरंत कहत हैं कि जरूर ये कमीशन खात हैं, दूनों पक्ष से ये मजा लेत हैं, दूनों पक्ष से ये फायदे में रहत हैं। ई बात हमें बर्दाश्त ना होत। पिछली बार तोहार बियाह हम लगाएन, लड़की देखे रहे ना, कैस रही? इतनी सुंदर, इतनी सर्वगुण संपन्न, एलएमपी पास, पढ़ी लिखी सुंदर। और जेकै बिटिया पढ़ी लिखी सुंदर है, नौकरी वाली है, उ कम दहेज देत। तो कहाँ बिचवा में तू खात हा? और चलो, वह इल्जाम तोहरे खातिर सहि लेहन हम, लेकिन उहू मा उन्हन मिला आए तो का बनवाए दे? कोहड़ा क सब्जी। एक बात बतावा, दुनिया अर्श से फर्श पर पहुँचत है और तू कहाँ पहुँचत हा? हैं? पनीर के जमाने मा तू कोहड़ा खवावत हो, जे एक दिन पहली बार मिले आवत है। केवल झगरू हम तुहें बताए दी, तोहार बियाह यक्कई कारण से कैंसिल भा, जवन उ खाना रहा। उ तो तोहार बप्पा तुका झूठे दोषी देत हाँ कि तू रोंधा यस मुँह बनाए रहे, यही लिए होइगा। हम सब समझी थी काका, अब के इनके कंजूसी ना चलाई दियब। अब के हम पूरा इंतजाम खुद करब, खुद। गन्ना के रुपया हमरे खाता में आवत है, 1 रुपया इनका निकाल के न दियब। जितना कहबे उतना गहना बनवा के ले चलब, कपड़ा वोके खरीदवाइब शॉपिंग मॉल से, और तो और काका, खायू के पैसा के सारा इंतजाम हम करब। ये तल्ला प तल्ला, मंजिल प मंजिल बनवाए रहा हाँ, आखिर जब पतोह नाती न रहे त के रहे वो हमा, हैं? पूरा घरा काटे दौरत है काका, जैसे कहा गया है ना, मेहरुए ना रहती तो घर काटे दौरत है, और मेहरुए आ जाती तो मेहरुए काटे दौरत ही। लेकिन हमें अब ना सबर है। अगर भुल्लनवो क बियाह होइगा ना काका, तो मरे के अलावा हमरे सामने कौनो रास्ता ना रहे। यह लिए जल्दी से जल्दी होए सके यही सीजन में हमार ब्याह कराए दे। खर्चा पानी के तू चिंता न करा, तोहरो खर्चा दियब और वहू पक्ष मत लियब दियब। झिनको के बियाह देखे रहे ना, बराते गा रहा कि ना गा रहा? कितनी टॉप व्यवस्था रही। बिल्कुल गा रहन, 100%। इतनी टॉप व्यवस्था, इतना लिहिस दिहिस, इतना नीक नीक खवाइस, जीव खुश होइगा काका। उ बियाह शायद तुहिन तो कराए रहा। हमहीं कराए रहन बेटवा, हमहीं कराए रहन। वैसे कौनो मेर काका एक ठू हमरो टॉप के कराए द्या, मेहरारू नीक रहा, मिले कुछ ना मिले। हम कवन सा बैपरा तही, यही सार बैपरी हैं बप्पा माई, हमें ना चाही कुछ, हमें तो मेहरारू से मतलब बा। वैसे तो हमरे पास रिश्ता के ना भरमार अहै, लेकिन एक ठी अहै जवन तू देखे हा, याद करा, जवन तोहरे पड़ोसे म बियाह रहा, नाव ना लेबै, दुश्मनी है उनके हमार। ओहमा एक बिटिया लाल के सरारा पहिरे रही, नाचत रही, जौने का तू बार बार निहारत रहा, हमहू देखे रहन अपने छत से। हाँ काका, हाँ, उ तो मन म बैठ गए रही, न जानी कितने दिन सपने म देखेन। वह बिटिया के तू जानत है? हाँ, हाँ, बहुत अच्छे से जानी थी। वह बिटिया का बहुत नीक ढंग से जानी थी। ओकर बाप दौरी दौरी रिश्ता खातिर हमरे घर आवत है। हम बताई तुहें, उनके शर्त ई है कि लड़का जवान है, तोरे जस चल जाए। हाँ, गोर रहा, गोर तो हो तू, ठीक है, पढ़े हो बरहे, हाँ, यह चल जाए। उनके शर्त ई है कि लड़का घर मा कंजूसी ना होए, लड़का गहना गीठी कपड़ा लत्ता कुली लइके आवे। काहे से उनके बिटिया सुंदर बहुत या, देखे ना तू, तू लट्टुओ रहे हो पा। और उनके जौन बन पड़े तवन दइहें। और दैजा पहिले हमरे हाथ में दइहें, हमरे हाथ से तोहरे हाथ में जाए, और गुपुत दान दइहें। वह बिटिया से करे है काका, तो चाहे हम्मे वह कुछ न दिए, तोहरे हाथ में का, हमरे दुश्मने के हाथ में दइ दिए, हमें वो से कौनो लेना देना नहीं। गन्ना के पैसा खाता में आइ गवा है काका, तू बात चलाओ और हम पूरा बाप के ऊपर होई के बियाह करब। अब हमसे बर्दाश्त ना है, अब हम बियाह कइ लेब। और ई बर्दाश्त काहे ना है ना, जब दोस्तन का शादी होई गए, हम परा ही, पूरे गांव अकेला रंडुआ ही हम। तू चिंता ना करो, आज हम फोन लम्बर हेरब, उनका फोन करब और तुहें बुलाइब। और तू का का लई जइहो, का का दइहो वह बिटिया का, कुल बताई दिहो, आपन बात बताई दिहो। और देखो, अपने बप्पा का लास्ट में शामिल किहो, ना वह कोहड़ा के सब्जी उब्जी के प्लानिंग कइके तोहार फिर सब फेल कइ दिहे। काहे से कि उनका आदत यह है नौ में सौ करे वाला। ऐसे बियाह गवन ना होत। आजकल के बिटियन का तो टिक्की चाट पकौड़ी खाए के है, वह दाल चाउर रोटी सब्जी में भरोसा ना रखती। तो तू हुआँ ई साबित कइ दिहो कि तू उनका नीक ही नीक खवउबा पहिरइबा। हाँ, हाँ, बिल्कुल काका, 110%, 110% हम तैयार ही। तू बात करो, कब आई तोहरे लगे हम? आइ जायो, शाम 6 बजे आइ जायो। और सुना, हमार हिस्सा लगाए के राख्यो भाई, एक रिश्ता के हम जौमन लीत ओका तुहूँ पता है, तोहरे बाप के काने कान खबर ना होए के चाही कि हम पैसा लेत ही। बिल्कुल, बिल्कुल काका, कौनो मेर करावा, हम तोहें खाए पिए के पैसा रुपया कमी ना राखब, तोहरे जनम भर दियब, तू हमार जनम संवारा तो। चला तो चलत ही, ना तोहरे बाप का शक हुआ लागे। जानो गऊ माता के सेवना करत रहन, गऊ माता सुनि ली। दादा, जब उ लाल गरारा वाली बिटिया हम्मे मिल जाए ना, हमार जनम सुधर जाए। बस मारे ना, एक्के बतिया के डेराई थी। आप सब बताइए, केउ कुंवारा रंडुआ रह सकत है?